तो हो, हियाँ आवा। का करता है ये? मीटिंग है ना, मीटिंग। ये मीटिंग होता है वो? अरे ना भैया, वो जानता है? हाँ। का जानता है? का? बोलिया काहे नहीं निकलत है? हेलो। हेलो। हाँ मांगू। हाँ विधायक जी। का करत अहा? अरे कुछ नहीं, तहीं से लकड़ी समकियावत रहे। अच्छा, आज चला के मीटिंग में। अच्छा, अच्छा, ठीक है विधायक जी, हम अबहीं पहुँचा देता ही देरी में। हाँ ठीक है, जल्दी आवा। ठीक है, ठीक है। ओहो, विधायक जी के साथे रहे के मौका मिल जाए अब तो। अब भौकाल जमे आराम से। चला। कहो भैया लल्लू, ए लल्लू। का बा हो? अरे तनी हियाँ आवा यार। हाँ भैया, काम रहन यार, जरूरी है। का बात है? कहत रहे भैया, पैंट मिल जाए यार। तू यार हमेशा इहे मांगिन पहनबे। अरे यार भैया, है हमरे पास पैंटवा। तो? अरे यार जानता है, अब जे जानता विधायक के साथे रही थी ना। वो तो हम जानते ही रहत है, सिर्फ नाम है बस, पहने के तो पैंट नहीं है। अरे यार भैया, पैंटवा बाटे, समझत ना आया, जैसे तोहार पैंटो हम मांग के पहिनत ही आए। हाँ। और जाई थे ना, हे माछी की, जब जाई थे ना, हाँ। विधायक जी अरे देखा थे, उनके साथे रहे वाले देखा थे ना, आरी बगल विरोधी वाले, तो कहा थे, मतलब जैसे पैंट पे ध्यान पड़े, तो बताई थे हम ना कि भैया लल्लू के पैंट आटे, फलाने के पैंट आटे, एमन तोहरो तो नाम होए। सही, सही। और का? अरे यार बतावा यार, तोहार बातें करी, चर्चा करी थे विधायक से। वो तो बात सही है, लेकिन यार जनते है, एक दो पैंट अब है, वो तो पहन के चाहते हैं, फाट ओट गए तो। भैया नया दिवा दे ना विधायक जी यहाँ साथे यार, काहे टेंशन लेता, विधायक जी के दाहिना हाथ है हम। वो तो दहिना हाथ है, जानते ही यार, पैंटो सिया ले तुहू लेकिन ना। बनवा लेब यार, टेंशन काहे लेता तू? आज दा 2 घंटा भी ना बस, एक ही मीटिंग है, अब तो दे दे तोका एकदम सही सलामत एकदम। चला ठीक है, लावत है। हाँ, लेके आवा। ना, ना, ना। खाना ले। बस भैया, बहुत बहुत धन्यवाद। ले जाता का धोवाए बने, प्रेस का एक तो पहुँचवाया, बताए देते हैं। अरे टेंशन ना ले, एकदम जैसे देता वैसे मिले तोहका। हाँ। और बल्कि ओसे अच्छे एमन सेंटो उंटो मार दे बस। अरे हेमा सेंट तू जिन मारे, तू अपने मारे बस। चल। अरे माछी लागत है ना। अरे यार भैया, ये गोबर सोबर यार हगवाए यार भैंसी से यार। जा, कुछ होए के ना चाहिए। ठीक है। ए भाई, हियाँ आवा तो। का बा हो? यार, एक ही काम रहन तोसी। अरे बतावा, करेला होत कइ देब भाई, नहीं हम कतौ जात ही। एक ही बूसट चाहत रहन। अरे यार, जब देखा कतौ बूसट चाही, कतौ पैंट चाही, कतौ चड्ढा दइ दा एक ही यार। हरदम यार तू मांगत रहता, ये भीख मांगे वाला काम रहे तोरे पास। अरे ना भैया, विधायक जी के पास जात ही, मतलब मीटिंग है ना। हाँ। हाँ, तो वहीं काम रहे, तनी देर में 2 घंटा में लाके दे देबे। देखा भाई, हमरे पास बूसट ऊसट ना है ना, समझत है कि ना है? अरे यार, झूठ बोला हुआ तू अब। यार, ई का बा पहिरे यार, दे यार ये। अरे तो यार, ये तो हम पहन के कतौ जात है। अरे। समझे ना, ये दे, 2 घंटा में लाके दे दे, 2 घंटा वेट कर सकत हम आए। अरे यार, बतिया ना समझत है यार भाई। ना, कुछ ना सुने के है, शांत रहा बस, समझे कि ना? यार, इतने नीक बुसट है, विधायक जी हरे देखिए ना, फिदा होइ जइहैं। विरोधी विरोधी जौन रहिहैं ना, सबका हराए देबे एक तरफा। अरे हराए देबे, लेकिन यार हम जात रहे होटल में, पार्टी भी ना दे यार। अरे यार भैया यार, समझा करा यार, विधायक जी से तोहरे कॉलोनी की बात करे, छान छप्पर यार हटवाए देबे यार। चला ठीक है। हाँ बताए है एक जने गोरे लाल, हाँ। गोरे लाल? हाँ। कहो, लेकिन यार हम तो करिया है। अरे यार, आधार कार्ड में का नाम बताए? हाँ, गोरेलाल। तो यार, अपन नाम भूल जाता तू। अच्छा, चला ठीक है, कॉलोनिया देवाइ दे। हाँ, तोहार पर्सनल बात करे हम। हाँ। हाँ, हम कहे गोरेलाल आए एक जने हमरे गाँव में, एकदम एक नंबर इंसान है, उनके कच्चा घर, छान ओन ये है बस। तो कौनो बात ना, ना फिर, ठीक है, ले जा, ले जा, ले जा। ठीक है, हाँ, चलते हैं। हाँ, हाँ, ठीक है। 2 ही घंटा बस। हाँ, 2 ही घंटा यार। धत तेरी की, फोन से परेशान हुई है। हेलो। हेलो। कहाँ बाट्या? हाँ, अरे विधायक जी, रास्ता में ही, आवत ही। जल्दी आवा। अरे। तोरे वजह से कितना लेट होता, तोको पता हुआ है? हाँ विधायक जी, पता है, का करी, गाड़ी में तेल खतम हो गया है, पैसा भेज देती तो डराए लीत। अच्छा, तू जल्दी से आओ पहले, ओकर बाद हम पैसा भेजब बाद में। चला ठीक है विधायक जी, हम पहुँचे वाला ही 10 मिनट में। हाँ, जल्दी से आया ना तो हम चली जाबे। ठीक है, ठीक विधायक जी, जल्दी आवत ही। आवा। ये तो बहुत डंडा करे हैं, का बताई हम। और भैया भगत, का हाल ये है? ठीक है हो, किस पैदल है? अरे जात रहे विधायक जी के लगे ना। हाँ तो चढ़ के चला जा, का कर पैदल जाता? अरे यार, चढ़ के जाबे, तेल खतम होइ जाए, विधायक जी भराइए तेल ना। अच्छा, अच्छा। संपर्क है अच्छा उनसे, वो कहा थे तेल ओल हम भरा देबे। चला ठीक है, जा लौट आओ विधायक के लगे। कहते भैया, बड़े मौके से मिल गया है यार, ये टोपिया और चश्मा दे देते हैं। हम ना देब टोपी चश्मा, चला बताओ, अबे नया खरीदे है चश्मा काल, बताओ तनका दे दी। दे दे भैया, तोरा कुछ जुगाड़ लहवाए देबे। किसी विधायक से? हाँ। तो फिर दे दे भाई, है ना, ले। बिल्कुल, बताए दे भैया, हमारे गाँव में ना एक जने भगत हाँ, बहुत अच्छा इंसान हाँ, जानता है? हाँ, बताए दे, हम चोर ओर ना ही, ईमानदार ही। बिल्कुल बताए देब यार। और हाँ, हमको जानता है, विधायक से बतलाए ले, हम गाड़ी चला लेते, उनके ड्राइवरियो कर ले। तब तो फिर पक्का यह है, समझा। ठीक है। हमारा इतना संपर्क है ना, एक दाम मान जाइए बतिया। लेकिन लौटे के बाद दे दे। हाँ, बस 2 घंटा बस। चला ठीक है। हाँ। अरे विधायक जी, नमस्ते, आइ गए। का करी तोहार नमस्ते? इतना लेट काहे आया है? अरे विधायक जी, अब जान दिया आप कि देर होइ गया था नहाए खाए में और फिर गाड़ी के तेल खतम होइ गया ना। हाँ, तो अब जा, अब हम का कहतन, खुदे अकेले जाबे। अरे हम कोनो दिक्कत ना, हम चलते ही ना। नहीं रहा, चले गए। जा। अबे आप जाते न तो वहाँ चले चले तो का होइ जात? नहीं रहा, हम लेट हो गए, हम खुदे जा रही। अरे आप खातिर ड्राइवरो हेर ले। ड्राइवर हमका ना चाही। तो? हम अकेले ही जाबे, हम सब कुछ हम मैनेज कर लेबे अकेल। ठीक है। कहो, का करे हियाँ बैठा है तू? तू का करे हियाँ बैठा है? अरे हम तो यार उन्हीं महंगू के लखत है। तो हमहू नहीं लखत है। कहो उनका तू का करे लखत है? काहे का? अरे बताओ भैया। अरे यार पैंट मांग के लइ गया है, उते ना आया, कहन 2 घंटा में आई है। तोसे पैंट मांग के लइ गया है? हाँ यार। हमसे यार बुशर्ट मांग के लइ गया है यार। कहन 2 घंटा में आई अब। को यही मांगिन मांग पहिनत का है? यार का बताई इनका हम यार। अब यार हमका जाए के एक जगह तेरही में बताओ, उनका हम लखी पैंटे नहीं बा। तो का तेरही में जाए के, हमका होटल जात रहे दोस्त के साथ। अरे तो काहे दे दे देहन जिन होते हैं। अरे यार का जनी का वो विधायक उधायक का चर्चा करिस मीटिंग उटिंग के ना। हाँ। हाँ, कहीं तो कॉलोनी बनवाए दे। ओ ससुर अपने चड्ढी लाइन नहीं बोलते तो ओकर कॉलोनी बनवा दी, कुछ दिमाग लगावा करे। हमरे तेल लगाए तब दिन। ये कौन तेल लगाइन हो? अरे, काहे मतलब रिरियात रहे न यार। अच्छा। हाँ यार, बावत ना नहीं, ये मूड खराब होता है। एक काम न करा जाए? का? चला, जहाँ विधायक का पार्टी हो, वहीं चला, चला जाए। ऐसे चली? अरे यार, कुछ पहिन ले। रुका, आवत है। साला है, हमका लागत एकदम चिंदी चोरई का आई। सबका झांसा दे रहा था। आवा, चला जाए भाई। चला, लपेट ला जल्दी। ओ महंगू, महंगू। अरे यार, देखा था, यहाँ केहू देखाते ना, तो यहाँ चिल्लाता है। अरे, अंदरवा हो गया ना। अरे, अंदरवा कहाँ होइहैं? होतन तो यार, बहरवा केहू ना केहू आके बोलते न। के वहाँ हो? हे, एक बात तोका नहीं पता बा। का? जौन बड़े लोग होत हैं ना, हाँ। विधायक उधायक, ये सब का करत हैं ना, अगवारे ना रहते हैं। हाँ। नहीं तो सब आइ के मिलिन ले उनसे। तो कहाँ रही हैं? पिछवारे होइ सकत है। आओ, चली जाए तो। हाँ, चला देखा तो। तो हो, हियाँ आवा। का करता है ये? मीटिंग है ना, मीटिंग। ये मीटिंग होता है वो? अरे ना भैया, वो जानता है? हाँ। का जानता है? का बता? बोलिया काहे नहीं निकलत है? ई साला झूठ बोलत, हियाँ करत एकदम नौकरी, ये पोछा ओछा मारत, अब बता रही है राइट हैंड है विधायक के हम। साला सफाई करता है, बतावा, वो लैट्रिन के सफाई करता है, वो हमार बुशर्ट पहन के। अरे यार, तोहार बुशर्ट पहने, हमार पैंट पहने, छेट्टा उट्टा पड़त रहा होई। कहो तू कपड़ा मांगत है यार, सफाई करे बरे ये सब। अरे भैया, विधायक जी चली गई जल्दी में ना, जल्दी में रही ही। हाँ, तो विधायक जी चली गई तो तू हियाँ लैट्रिन साफ करबे। नहीं, कहीं अब लेट होता है, हम जाते ही, तू अब काम कर ले। कहे तो 2 घंटा में आवत है, तो का करे लेट करे लगा, तो हमको कतो जाए कि हम ऐसे जाए, ऐसे तौली में। और तोका बताए रहे हम होटल जाबे ने। हाँ भैया, गलती हुई है। गलती नहीं, सब हो गया यार। उतारा पहले। हमारा बुशर्ट उतारा तुरंत। चलो उतार दे देते हैं। नहीं, ही उतारा तुरंत। मूड खराब करत है यार। का बा, चड्ढी ना पहने का? हाँ, वह समस्या वह है। चल, उतार के दे। फाट गया भैया। ए, साला सही कहत रहा, चड्ढी नहीं खरीद पावत तोका कॉलोनी कहाँ से देवाए यार? ले है आज बात कपड़ा तू, चला मैं उतार के दे पैंट। चलो भैया।